हाँ, जवन हो छोड़ी बखारी में सब दइ दा, रेट बहुत सही सोझियान है, जान ल्या। ए साले, खाब का हम फिर? का कहे? मिट्ठू सेठ नाम आय हमार, ठीक से नाम लेहा, ना डाल देब पसरिया मुहना में। का बा यार? तेरे माई बोरियो बदल दे रही का? कस मिट्ठू? अरे, जवन बटखरा मारा, मुँह टेढ़ होइ जाए। ठीक से नाम लिहा, मिट्ठू सेठ। हाँ, तो मिट्ठू सेठ, तोहार मुँहना काहे उतरा लागत है? अरे, वही तोहरा सठाई नहीं यार, रोज उठा चढ़ बैठन सुबेरे। केथा बिना हो? अरे यार, जब देखा कहीं हमका झुमका गढ़ाई द्या, करधन गढ़ाई द्या, आज कैसे फुसलियाई पाए है एक गाना सुनाई के। कौन गाना सुनाया सेठ? अरे उहे धनवा के भाव तनी बढ़ाई दे धनिया, तोके गढ़ाई देब झुलनिया ना। अच्छा बंद करा, इहे गनवा सुनाए, कैसो हम कहे चली अब निकरी फंडियाही बे यार। ना हो सेठ, जानता है? काव? ई गल्ला उल्ला खरीदे वाला धंधा बंद कर दीन जाए अपने सब। तू गावा, हम बजाई। फायदा इहूँ बा, लेकिन भैया जौन एहमा फायदा बा ना, कतौ नाई बा। ई हथवा में का लिया सेठ? अरे यार, ये हमरे बाबा के बटखरा आ यार। तोहरे बाबा के बटखरा? अरे उ मतलब बाबा आज के जमाने के बटखरा या पसेरी एका पहले कहत रहेन। अच्छा। जानता है? हाँ। ऐसा ऐसा गेम लगाया भाई कि अगर सार 1 कुंटल 40 किलो का 1 कुंटल बनाया, जान ल्या। बस ई बटखरवा कमाले करब, अब देखत रहा बस। अरे बटखरवा जौन रहे रहबे करे, कुछ अपने हथवो कमाल करे यार। हाथ परेशान ना हुआ, नीचे चुम्मक चपकाए दे। ई काम ना करया जाना, पब्लिक जान ना पावे यार। अरे निक्कू तनी ढंग से काम करा यार हमरे साथे यहाँ तो। ठीक है सेठ। तो सेठ। हाँ? 3 महीने से हमार पगार रोके है, कब देबे? अरे यार निक्कू भाई यार, थोड़ा यार गल्लवा निकरई दे यार, देब यार। चलो ठीक है। अच्छा ही बताओ सेठ। हाँ। बजड़ी का भाव है? कहो निक्कू भाई, कहूँ अकेले अकेले भाई सरकावत नाई बाटे? नहीं सेठ, हम ये बिजनेस में कबो गद्दारी न करब तोसी। तो आप यारी दोस्ती है जोन हम ए तराजू से जोन तौलत है, नहीं हमरे आजा बाबा जानता है, सोना चांदी तौले रहन बस। कहो बा निक्कू भाई यार, रिसिया ना यार भाई यार, हमरे साथे राजा खुश कर देब यार। ठीक है सेठ। यार निक्कू। हाँ सेठ। एक ही कमी है यार आपन सेठ यार। कौन कमी है सेठ? हमका तोहका यार कौनो गल्लवई ना देतन यार। ई बात तो सही कहा था सेठ। यार, एह तरह केतना दिन काम चले आपस से का? अब जय दिन चल पाए चलाए हुए नहीं। वाह, देखा सिंघाड़ा चाचा के देखत हा। अब की पालो नहीं पड़ता है कि आलू जरी जाए। हाँ, हाँ, देखत है। चली कुछ के जान गठिन जाए यार। चला फिर। जय राम सिंघाड़ा चाचा। हम तोका सिंघाड़ा चाचा दिखात ही? तो के है भैया यार? हम उनके पनात ही, काजू। काजू? हाँ। अरे यार, जब हम पहले आवत रहे यार, गल्ला लेत यार, तुसे इतना छोट छोट रहे, हाँ। हाँ, तो बाढ़ब न, बस इतना छोट छोट रहबे न। अरे, हम ही ना कहत यार, बढ़ब्या ना यार, कुछ गल्ला उल्ला ना रखे है यार। नहीं, अबे हमरे ऊखी नहीं है यार। अरे, सब बात छोड़ा यार, ऊखी गल्ला नहीं हम कहत ही। तो? अरे यार, अनाज उनाज। नहीं, अनाज उनाज ना बा यार। तोका का पता ही रहे यार। अच्छा, सब बात छोड़ा यार, तोहरे पापा कहाँ हैं? वो यार बम्बई चला गए ने यार। बम्बई? हाँ, उनके यार रेलवे में नौकरी लाग गए ना। रेलवे में नौकरी? और का, जब ट्रेन के लाइट फ्यूज होत ना, आगे लालटेन लेके दौड़े के रहत उनका। और एक नौकरी और पाए हैं, ओकर पार्ट टाइम में करत हैं, जैसे छुट्टी उट्टी रहे रेलवे के तो। अच्छा। वो जौन समुद्रवा है ना, वो का कहत ही? अच्छा, अच्छा, बम्बई वाला समुद्रवा। हाँ। हाँ, हाँ। वो वाइपर लेके पानी वो ठेलत है ना। ओ यार, एकदम पगला है यहाँ का यार, समुद्र के पानी कहाँ ठेल पाई है यार? हाँ, तो फिर हमका पगलवा ना समझे, और एक आवे पसेरी उसेरी लेके चला जा। अरे गल्लवा दई दे यार भैया। हम ना देब, जब हमरे आजा बाबा नहीं देन, ये तोरे पसेरी ना समझ में आए, तो हमरे का समझ में आए भाई? अरे यार, आजा बाबा के जमाने के पसेरी रही भाई। हम ना देब, तुम जा, यहाँ से निकल ले। अच्छा यार, ए, अलुइया ही तोहरे या? हाँ। तो यार, अलुइया यार, ये तौल दे है अब की यार। हाँ, आलू ले, खनाई खनाई खोए, लेकिन भाई तोहका फिर। एमा पसाए वसाए न का हो निक्कू? नहीं सेठ, हमरे समझ के बाहर है। चला भाई, ये सब देंगे ना अपना से का। हाँ, चल। चला आगे कहूँ देखी जाए। सेठ, हम हाँ। साथ छोड़ते ही अब। का है कहो? जात हो नहीं काजू पापा के लगे भाई, कतौ लगवा देंगे हमरो सब नौकरी वोकरी। अरे जवन नौकरी है रेलवे का, जब लालटेनिया लइके दौड़बे ना, रेलवइया है, दाब दे निपुर जाबे वहीं। ये हमरे अमरुदो में कौनो नजर लगाए दे हैं का, साला पकते नहीं ने। का सेठ? हाँ? एकदम लंठे है का तू? का भा? एक ही ना आ पावत, पपीतो कहीं ओलियन चलावत है। अरे जल्दी में हम कहे चला आई यार। का हो मिट्ठू सेठ? हाँ बुद्धू भाई बा। कैसी है? अरे यार गल्ला, गल्ला है बिकाऊ का? ना, गल्ला त ना बिकाऊ। अरे यार रखे हुआ छोड़ी में या पुरान सुरान तनी सड़ा गला हो, सब दई दे, आज सब लई लेब, रेट तो जान है। अबे भुसावल से निकाले ना है ना हम। अरे यार कोनो दिक्कत ना है, चेला हमरे बाटे निक्कू, भुसवा से निकाल लेई है। हम ना निकालब सेठ, बताए देत ही। अरे काम बनाई दे ना, तोहार 3 महीना के पगरियो रुक जाए। ना सेठ, निकाल दे फिर। ई जोन ले आए, ऐसी हमें पोसाबे न करे पसेरिया से। अरे काहे ना पोसाए यार, आजा बाबा जमाने के पसेरी यार। अरे तो हम तो लौंडा ही, अब आजा बाबा गए जब तौलत रहे। अरे जब तौलत रहे है तो तब बहुत सही तौलत रहे, अबे तौल में गड़बड़ी ना आए बा। ना, हम बटखरा से दी, देसी ना दी। अरे देते हैं यार, जब कहा तक निकाल लेंगे तो। ढेर दिमाग जिन खराब करेंगे, जा। चला भैया निक्कू। सेठ? हाँ? सब बात समझ में आए तो हाँ, एक बात हमका ना समझ में आए। का यार? चप्पलवा काहे ना पहने हैं? ए, यह चप्पल एक बहुत बड़ा राज है। कौन रजवा है, हमको बताई दे। अरे, 5 महीना चप्पल ना पहनी तो हाँ, 1 महीना के पेमेंट देइत वही के। हैं? और का यार, ना घिस न जाए, इतना रोज रोज चली थे। ठीक है, तू अब आजीवन में चप्पल न पहन। कसो भेल्लर भैया? हाँ? अरे गल्ला वल्ला बिकाऊ है यार? धरे तो वही बिकाए बरे, लेकिन देब ना तोका भाई, डाँड़ी बहुत मारत है यार। अरे यार, भरोसे द्या यार। भरोसे थोड़ी दीन जात है यार, बताओ तो पैसा कुछ पोसाबे ना करत, कहाँ से लेत है? अरे यार, जवन पसेरी या भैया, अगर 1 कुंतल 20 किलो रहे तो 1 कुंतल ठहरे। अरे मतलब यार, 1 कुंतल के कुंतल 20 किलो ठहरे यार। अच्छा, ये जौन पसेरी ले है मामा, पोसाए ना, बता, बता है। अरे यार, आजा बाबा के जमाने के पसेरी है यार। तबे अटे खूब डाँड़ी मारबे करत है। अरे, हमा क्यों कह नहीं सकत यार, गाँव वाले तोहरे। सब कहत है यार, तोहार व्यवहार कतो ना सही है, कुछ ना पाते, तबे खाली ऐसे बोरी ले घूमत है तू। अरे अबे, पहला ग्राहक तू ही नहीं है यार। चला ठीक है, अगर सही से लेबे भाई, हाँ। तो देब, नहीं तो हम देब अब ना। अरे यार, एकदम सही तौले बिना यार, निक्कू भाई के लिए आए ऐसा थे। आओ चला फिर। हाँ, जवन हो छोड़ी बखारी में सब दई दे, रेट बहुत सही सोझियान है, जान लिया। ऐसा ले खाब का हम फिर? का कहे? मिट्ठू सेठ नाम आए हमार, ठीक से नाम लिहा, ना डाल दे पसेरिया मुहना में। अरे तौलबे के थस फिर तू। अरे तो निकाल ले यार, तौले खोए तो। आओ चला। यहीं रुका सेठ, हम लेके आवत ही। ठीक है, ठीक है, बैठत ही। बहुत सही सेठ, सवेरे से तो जान ले, एक ग्राहक फंसा है, वहीं जाए ना दिया। कहाँ जइहैं यार, वैसा तौलाई तौले जौन बताए रहे हैं। ठीक है सेठ। हाँ, वो हमारी 1 कुंतल बनई चाहिए, ज्यादा अगर रहे तो। ठीक है सेठ। अब ये का लेके आया सेठ? अरे यार, बोरी या। ये तो जैसे झोला लागत है। झोला ना मा यार, और बोरीवा नहीं लहाई लेंगे, ज्यादा रहे गल्लवा तो यार। सही, सही, एकदम कंजूस सेठ है। कंजूस ना हो इतना, तो तोहार पेमेंटिया कितना, इतना 3 महीने के रोके ही भी देखा था। कहा थी मिट्ठू सेठ आए हैं, कुछ बेच दी का गल्ला? अब के धान ऐसन ना भवा, तू हुआ बेचे पे लाग बाटे। अरे तब का भा, थोड़ी बेच देब, तोहरे मोबाइल के रिचार्जो खत्म होए वाला हो, रिचार्ज कराए देब। हाँ, तो कमाए ना जा सकते का? हुआ घरे के धन बयारी मिलवा तू। तो ओका छोड़ के ना जाए के मन कहत ना। हाँ, तो ई चूल्हा में बैठा रहा, फिर का बेचबे, का बा? माई जोन चौरा रखे हैं, वो बेच ली कहा। माई जान पइहैं ना, घर से निकाल देइहैं दू जने की, यो जान लिया। जान न पइहैं, बेच लेती, बताऊ ना तू बस। जात ही। चला, मऊ चलत ही। अबे चेलवा। हाँ सेठ। दे न का सार, हमको लगत बहुत कंजूस है। ओसित बढ़त नाइन बा सेठ। चुप रहते हैं। आई। ले सेठ। आहा। तौला एक है। ले हो निक्कू, ढंग से तौले। अब देखे डाँड़ी जिन मारे बताए देत ही। अरे भरोसा रखा यार। अरे ये का हुआ यार? अरे मैं बोरियो बदल दे रही का? हमका का पता, माई चोराए के रख दे होंगे। अरे अबे हम कल देखे कोटे के चाउर हुआँ रखा रहा है। अब का हुआ फिर? इहे सेठ ले जाता मेहरारू आग पकड़ाए। का यार भाईवा, का रेट एका लेबे? अरे जौन रेट लेत हो लइ ले ना। लकड़ी बहुत महंग बे, आजकल मिलत ना बे ठंडी में। अरे महंग तो है ये है, का रेट लगावा जाए यार निक्कू? अठन्नी 25 पैसा लगाइ ल्या। ई का बा यार, अठन्नी 25 पैसे तो बंद होइ गया है ना अब। अरे बंद नहीं यार, ई लकड़ी का और का रेट लेबे यार? रहे दे फिर तू लेन भाई, ठंडी में लइ जा, हम तापब आपन। ऐसे करा सेठ। हाँ। 1 रुपये में लइ ल्या। 1 रुपया, चला भैया। हाँ, तौला 1 रुपये में। ढंग से तौले भाई। हाँ सेठ। तोहार तराजू पर संघत नाहीं ने? नाहीं यार। बस ठीक है, तौला। एस का तौला का, एस तौला, एस, एस, या होई ये बराबर। ठीक है सेठ। कहाँ हियाँ पकड़ तौला था? कहाँ, कौन से हियाँ कैसे पकड़ तौली है, बताओ तो है? अरे यार, ऐसे हमरे खियन तौला जा। कवन ऐसे तौला जा, बताओ तो, हम देबे न करब, रहे दे। अरे भैया, हिसाब से तौल लेबे यार। हिसाब से ना रहे दे। हटा, तराजू ना दे, हियाँ भागा, आओ चला तू। चला यार निक्कू, कम से कम भा तरजुइया गए, बाबक पसेरिया त बच गए। अपने बाबक पसेरी बचाए ले, हमरे बाबक तरजुई दइके चला आया। अरे चला यार, फिर लइ लीन जाए।